सपना के महल बनावे, मन सपना के महल बनावे, दुनिया ढेला चलावे, जिनगिया के खेला समझ में न आवे, जिनगिया के खेला समझ में न आवे। खेते धान वान लगावे का है, बेरन तो गचागच होइ गया है। कौनो दिक्कत ना है, पर सारे हमरे घरे वाले गिदहरे बड़ा गड़फट इंसान है, का कही हम। गिदहरे बड़ा नालायक है, बतावा, पहिले के जमाना में हम अब तक चार बार चार गोन गोड़ के भाग। बे यार, बजारे जाए के रहा आज, गाड़ी लेके बड़का भैया चला गए और साइकिल लेके बाबू चला गए, जाए के थुला जाई। चला, कौनो न कौनो जुगाड़ लगौबे करब, वैसे तो बहुत मनई मिल जात है, आवत जात रही बाटे बजारी आरी। आज बजार के दिनों बाटे। चला फोन। का बताई, परेशान है बुढ़ौती बेरा, सारे गाड़ी मार लेंगे यार। दादा, दादा। का सारे हापत है? दादा, दादा, मेड़वा काट लियत बाटिन। मेड़वा काट लियत है? कौन है? बिटिया घोरचोद है? एक गड़िया काट ले हम। रुक तो, हट, मार डाला सारे। ये सारे मेड़वा ना काट रहे, आओ महू पेला मर जावी साले। जब कहा सही तोरी बिटिया चोदो भाग्या ना हुआँ से, हुआँ से भाग्या ना तो आज हम फाड़ डारब कपार। अरे तो हियाँ आवा ना, हुआँ से का नर्री फारत है? हम संतोष पागल ना होई, हम चाप दे मर जाबा। अब आज रोज रोज के ना कचकच सब खत्म हो जाए। अरे का हम लठिया देखे के तान ले है कि अपने गड़िया में डालता है का साले, तोहरे गड़िया में डाल। रुक, पहुँच दे, पहुँच दे साले। ए सारे रुक जा रे, गड़िया फाड़ डालता, रुक। ए सारे, ए बकलोलवा पेल ले लठिया मार जाबी, ए रुक। मैं बात सुन पहले। साले तोहार पूरा खेतवा छोड़ के मेड़वा मुँह है। मेड़वा साले हरदम काट काट डोरी बना देता है तू, हैं? साले हरदम कितना दाए कहे मेड़ ना काट, मेड़ ना काट, नहीं पेल दे मर जाबी। अरे तो हम संतोष पागल ना होई। नहीं तू काव कहा है? काव कहा है तू? तू हमरे गड़िया में बैठवा डरवा? तू लिया डारा, नहीं लिया डारा, डारा बैठवा गड़िया में हमरे, तू डारा। ससुर, हमरे आगे पैदा भा, हगत मुतत रहा साले, आज तू हमन के पढ़ावत है, पहले साले मरिन जाबा लठिया, डाल जब गड़िया तोहरे हम। ससुर नहीं के। अरे तो कहा थे चुप रहा, काहे बुढ़ापी बेरा अपन दहिया खुनवैया है, देखत ना है भाई, उठा के फेंक दे, हम अब्बे घुर्च के मर जाबा, फिर बता देते फिर। बस ना कर पाए हम, अब वही तार माई बहने कह देते हैं। बहुत इज्जत तहार कैले हम, तू जात है। अरे नहीं, बाबू माफ कर दे भैया, माफ कर दे, अब ना बोला। हाँ, तो चला। चला जात है बाबू, जात। चला जा सीधे यहाँ से, चला जा। भैया। उठा। जात है बच्चा, जात है। चला जा यहाँ से, दिमाग खराब बच्चा, जात है। अरे बच्चा, जात है, अरे उठा देता बच्चा। ऐसे थोड़ा बेरा इनके ज्यादा ऐठन भइल। अरे 80 साल के होई, आज जवनिया में चचरा के। कही रहा। गाड़ी पर नाती पूता आए तो हियाँ। अरे दादा, फिर पकड़ ले। अरे दादा, फिर से लगबी हमसे? नहीं भैया, अपना दादा गलती माफ। समझावत ही, संतोष पागल ना होई ना। समझ में ना आवता दोनों जने को। अम्मी। ऐसे मत अम्मी। अब ना दादा के पीछे मत। ए भैया, ये छोड़ा, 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 छोड़ा। ये छोड़बा यार, काहे फालतू मारा जाता तोहरे सब, अब बतावा। ये इतना बड़ा मेड़े का तो झगड़ा कर ले गया। अरे यार, इन्हीं का तो दिमाग एकदम से खराब है, परेशान हो गए, जाने? अरे नहीं यार। ऐसे झगड़ा छोड़ा रहे। मार भोसड़ी वाले, झगड़ा छोड़ेंगे। अरे ये घीच है। अरे यार। अबे यार, का होई गए का? छोटुआ? ये भाई, लागत बा मर गया, दिलक धड़कन। अबे यार, ई तो मर गवा। मर गवा? मर गया। दादा। हमहिन ना, तुहिन मारे आ बच्चा, तुहिन फंसबा, तुहिन पेला जाबा। हाँ, हम कुछ ना करे। तोहार फिंगरप्रिंट ओकरे गटई छपिया है, लाठी तोहरे, यह फिंगरप्रिंट छपिया बच्चा, तुहिन फंसबा चारी बार से। अब तू बचे रह ना पउआ बच्चा। हाँ, हाँ, हमें चूतिया समझता है। लाठी तोहार फिंगरप्रिंट बा, चला चाहे देखा ला, पुलिस आए, तुहिन का बताओ, तुहिन का फंसाओ फिर। कुछ ना है भैया, गटई तू दाबे, हाँ, फिंगरप्रिंट तोहार मिले बच्चा, फंस जाबा। हम गटई ना दाबे, तुहिन लाठी ला मारे, हम देखे है। हे, हम ना जानी कुछ, हमार नाम ना आवे के चाहिए। देखा बच्चा, हम तुम्हें सही बताए, दोनों जने फंस जावा जाए और पेला बहुत जावा जाए जेली में। एक काम करे, कल लाश ठिकाने लगाए दे, ना केहू जाने, काम होई जाए। जल्दी चला फटाफट। हे, हे, बच्चा, एक काम कर, तै फरुआ ले आओ, फरुआ ले, लाठी ले, भर दे, पहुँचाओ। ठीक है? घरा लेके जात है दादा। अब तो होश बताए ना घरे, गाँव में होश कहे ना। ठीक बात है। चल लेके चल, चल के फेंक आई। चल, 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 चल। अरे, ई सार बड़ा वजन बा हो। अब तक बहुत जवानी चरचरा रही, मैं बहुत मारे हैं। अरे, एक काम कर, जा गड़िया ले आ भैया, अपन वाली गड़िया ले आ बाबू, गड़िया ले आ, आपका जल्दी पहुँचाई दी, जा रहे कि देख लेना है तो जल्दी जा, जल्दी जा। लेके आवत ही जल्दी से, हाँ, आए। हाँ, जल्दी लाओ। बैठा, बैठा, बैठा। बैठ, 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 जल्दी बैठ। अरे, ना करे, अरे, बैठ, जल्दी कर। ये मर गया बेचारी, कहाँ चला आए? चल, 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 जल्दी बैठ। अरे, हमें बैठा दे, हमें। अरे, रुक जा। चल, चल भैया। चल, जल्दी चल, जल्दी चल। जल्दी चल बे, जल्दी चल। ले चल, ले चल, ले चल, ले चल। दादा, दादा, काहे चालू आया था? अरे राजू, और कितना देर तक का लेके चलबा, दूर तक का है? एक काम करा, कहीं नदिया में फेंक दिया। हाँ, हाँ, चला। और आगे। का कहा दादा? हम कुछ ना कहे राजू। अरे यार, तो क्या कहीं से और आगे ले चले का? अच्छा, वो थोड़ा आगे ले चला फिर। हाँ, तो चला, ठीक है, तो जल्दी ले चल, जल्दी। दादा, हाँ। अरे यार, हाँ यार, पुलिस, ये भैया। बस ये उतार दे भैया हमें। बहुत धन्यवाद भैया, हम ही बाजार आवे चाहत रहे ना, ओकरी बाद मतलब ये सब माने यार, आज जान निकल गई है। अरे यार। बहुत बहुत शुक्रिया तो कहा जो नहीं तो छोड़ दे। देखा था सारे का, ये सारे मरे को मजाक नहीं है। अगर तुम और बेटा ना होता, सच में तो मार डाल साले वहीं हम, फिर गई बानर बना दी। हाँ? ना लगा, देखा कितना झेला मारा ना। आपस में बताओ, छह ढंग की मिलता है, लड़ लिया गया। और ये वीडियो जानता खास के अपने तीन जने का ना, ना, ये वीडियो जितना जने देखे वाले हैं, सबकी तरह भैया इतनी बड़ी चीज है, ना लावत जा कर को जने। ठीक है, तो भैया नमस्कार, बहुत बहुत धन्यवाद। वीडियो सपोर्ट करत जा, अगर लड़ा ना जाता घरे, ठीक है, पता क्या होता है, बाकी सीरियस में ये काम करो। दुकान।